चलिए देखी मैं घरा का होत है, एको काम भा ना होए, हमरे बिना मजाल नहीं ना केहू कुछ कइ लिए, सगरो काम सब हमरे भरोसे छोड़ दे रहती। हम ना रही तो घर के कोई काम ना होइ पावा, जेहिन बिना केहू कुछ कइ नहीं सकते, जेहिन देखो अपने अपने मन के हैं सबही। जाई देखी का होत है, मैं पता है केहू कुछ करे ना होए, सब हमरे भरोसे काम परा होए करे का। आज बहुत दिन के बाद खेते गए बाटिन। हाँ भौजी, देखो का है। आज बहारा बटोरा कुछ है नाही। देखो अब्बा इहे कर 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 लगइहैं। बहुत दूर जाए के है, बहुत दूर। का कहा है उनका? सुना लो ना भौजी, हाँ? इनका सब काम कहाँ है? हाँ? तो जा बहिनी, अस बाटिन। बहुत बाटिन। भैया कहा है, तू ही कइ लियो, बहू कहा है, तू ही कइ लियो। हमार तो जान गलत होइ गई। हमार नवा नवा बियाह भा बाटे। और जौन बतउबो बहिनी, वही तो जनबे। बाकी यहू बात है, बहुत हरामिन बा। इतने दिन तक करलू जान गई ना, यही तरह थोड़े दिन में तू जान गई ना। हमसे पूछा हमार का बीतत बा। बता है, बैठी रही नी, हम कहेन दीदी का का बनाई, मतलब का कहती हैं, जौन मन का वही बनाए लियो। यस बोलिन, हम कहेन देखती हो, 3-4 दिन ना भवाए, तुरंत अकड़ के बोले लागी। ना सोचे भाई, नई नई दुल्हनिया ला बनवाए। हाँ। हरामिन तो बहुत बाटिन। अपने नैहरे वैहरे ना जातिन? का जाए नैहरे, हुआँ उनके मम्मी, इनके माई हैं, बाप हैं, बस केहू बाय नहीं हुआँ, तो इन्हन का सब टहलिया करे के पड़त ना, वही ते ना जाए। ए भगवान, केहू कुछ करे नहीं ना, ना बहारा है, ना मांजा है, बचाओ, तीन तीन ठी बच्चे घरे यहाँ है, को जनी पाती वाती उनका ना दे पाए, यहाँ ला के इतना हम रख दिया करी थी। देखा तो बच्चे चिल्लात हैं भूख के मारे। तीन जनी बाटी, इन्हें एक ला बच्चे खोल दी, किंची खाए पी लिए कुछ। एको जनी खोलियो नहीं पाए हैं, एम ढाका है कब से, बच्चे चिल्लात हैं भूख के मारा। तो जनी कुछ करती नहीं। देखा तो बच्चे भुखाना सब चिल्लात हैं, पता नहीं काव करा करत ही वही घरे में। जाए तो देखी काव करत ही सब जनी। चलो। बर्तन चरी सब ऐसे परी बाटे, एको जनी दू दू जनी घरे यहाँ कुछ करे नहीं ना। काव करते दू जनी आए? हाँ दीदी। का होता है, यहीं बैठ के तमाशा देखत देखत सगरा बर्तन से बिथरावा बाटे। ई झाड़ू बाटे, ई तो झाड़ू नहीं लगा सकती, सगरा बर्तन ऐसे परा है इधर उधर। दीदी, आज माँ मूड़ पिरात रहा। तो आज तो रोज के नाटक होइगे बाटे, ता रोज मूड़ पिरा लागत है। एक दिन ये बाटे, इनका का कही? ये तो यही पैदा भया, लेकिन ये कोनो काम धंधा नहीं करे चाहती। दीदी, ये तो मान लियो आन के घरे से आई गया हो। अरे मूड़ पिराता, हमें बेचारी बैठाए माँ मुड़ा मीन दिए। ता तो रोजे मूड़े पिरा करत हो, रोजे तोरे मूड़ मींजा करत। दू जने तो बर्तन ना देखा, बर्तन सगरा धोए ले तो सबई। चला तू ही मंजवा लिया। हम तो मंजबे करे थी, अब हम बहरे से तो देखे तो बच्चे का कोई खोल ना सके हो, पाती ना दे सके, पाती ना रखे रहे। चिल्लायो ना, ठीक है? हाँ, मैं तो चिल्लाबे करे थी, सगरा काम मैं करे, ऊपर से मैं चिल्लाती ही यही। अच्छा, ये हम का समझाए, तू जब से आए के बाटी ना, हम दिन बैठी तो सिखा दे हैं, आज के बाद तू कब हमें बोले नहीं रही हो। आज तो हमसे टकर टकर लड़े जुटी हवा, आए बैठ के दोनों जनी हियाँ। काम धंधा ना करे का, देखा तो सगरा दुआरे से छितरान परा बाटे। बच्चा के पाती दे नहीं पाए हैं। ना, ठीक है? हाँ, ऐसे आज तक तो तू कब हमसे ऐसे बात ना करियो। कितना दिन हो गया? गलत ना बोलते, सुबेरे से गए बाटू खेते भाई, पात लेके तू तो दे सका तू पतिया। तो पतिया दे के तो आए थे, पतिया लाख हम रखे थे, हम कल यहाँ वो वाली पतिया तो ना दे बाटी तू सुबह। कहाँ बात बैठी है, कहाँ है, का तो सलन पाती रखे तो देखात ना दो जनी का, बैठी आओ। हमार बैठी कुकुर बाटे, वो खाना ना दे पाया, देखा तो बेचारा परा है वैसे। तहार कुकुर तू दियो खाना, हम सबई काहे दी? हाँ, हम तो देबे करबे खाना, तो सबके मारे क्या कुछ खा पावा है? बर्तन मांजो, बाहर बाहर, माँ मूड़ पिराता, आज हम कुछ करब ना। हम और कुछ ना करबे। तू तो यहीं बैठी रहा, सगरो काम मैन करी आए। और का? क्या कुछ कर ना सकते? का करते बाटियो? का करते बाटे? भोरे से लेके बस तक का सगरो काम मैन करी तही। देखी बहिनी कैसे झूठ बोलत है। थरिया बर्तन कुछ मांजे नहीं, सगरो थरिया ऐसे परी है ना, कुछ करे का। तू जानी बैठी है यहाँ। दीदी बर्तन ना बढ़ गया, चल कैले बंटवारा। बर्तन परे दुआर मार नहीं भाग सकते, चार महीने यहाँ देखा ऐसे आए, ये कैले बंटवारा, बाहर में जमन के हम मारब जा मत, हमन के तू बाहर बंटवारा करब हुआ, काम काम कह के बंटवारा करें, बताओ, हम कितना दिन से यहाँ रहते हैं, आज तक बंटवारा ना ना लेहनी है, बंटवारा करावे आए गए हैं। हम तो रहा भैया अलगे, अब बात करावे कर बोल, काम करे तो का कहतिन कुछ करे ना कहो, काम करे पर बंटवारा करवाएं दे तू, अलगे अच्छा, तू ही तो करत ही हो, सब करता, सब काम मैं तो करते हैं। दोपहर से बाटू है खेते में। दोपहर से जाने भाई, 1 घंटा ना हो गए हमें। का करत रहे तू खेते में? हम बच्चे का पाती ला गए रहे हैं। बच्चे का पाती ला हम तो खेते गए, हम तो जनी बैठे बैठे कोनो काम ना कर पाए बाटे। हम तो मान लो हुआँ गए रहे, हमें आज हम टाइम लग, तू सब का करत रहे? घरा का गए रहे तू, घरा बैठ के। जौन करो, बंटवारा तो होई के रहे। हाँ, तो ये चाहबे करत है बंटवारा हो जाए। काम करे पहले तो बंटवारा करवाएं दे अब घरे। हाँ, बंटवारा होए तो होए, आज मैं पता है, यही घरे में आग लगाए बाटे, जब से ये आई है ना, यही सब का ये आग लगाए, का लगाए बा यार? तोहिन तो आग लगाए नहीं, तोहिन सिखाए हो। सिखाए बा, यही सगरो काम करावत है, घरन झगड़ा लड़ावत है, हम बहरे चलिए तो दुनिया बैठ के हमारे पंचायत करा करत ही, काम धंधा ना करे का, देखा तो सगरो छितराना ऐसे। हाँ, हम तो सुनती नहीं आई, बोल लिया तू, तोहिन बाकी अब बोले का बोलो, आज बोले वाली होई गया, बोल लिया। तू ना बोलती है, का करे थी? हम तो बोली तई काम की ताई बोली तई, फालतू में थोड़ा बोलते यहाँ बैठ के पंचायत ना करते, खड़े काम धंधा छोड़ के तू पंचायत करे जुटी, हाँ, तुम तो जनी। अच्छा, हाँ, बड़ी भौजी वाली है के बाटी तू आज। का तहार मूड़ मीजे का? नाहीं माँ, मूड़ ना दे मीजे का, माँ मूड़ ना पिरात है। तू हमसे ज्यादा चप्पा चप्पा ना करी, सीधे बात करती हूँ, बटुआरा, बस। हाँ, तू तो आई हो, तो लगता महारानी बन के। कम से कम जल्दी ना तो नैहर में का का होत रहा, खाए का से हटत नहीं रही, आई है बंटवारा करे वाली बनी है। अरे राम रे, हाँ, तू काहे मेरे नैहर देखत रही? नाहीं, बिना देखे न सुने तो हम लेके चल आई है। छपरा खिरा खबा में खाली बैठी रही है। हाँ, तो और का करे, घर में रह कर खाली बैठ के पंचायत करे तो का? कपड़ो ना अटत रहा है। नाहीं, बिना अटन के हम कपड़ा पहनत देखत रहे, कैसे पहन पहन निकलत रहे। तो हमारे घर दया आवत रहे ना, कपड़ा पहिरे के। दिमाग ना खराब ना, पत्थरिया उठा के पटक दे बब्बा तोहे ढूंढ। हे भगवान, ये हमका मरी है, बताओ ले, आज तक हम क्यों हाथ नहीं लगाए हैं, ये हमें मारे वाली है, ये है। ऊपर ना चढ़ियो। तोरे नहीं है, ऊपर चढ़ा तो का करबू तू? का करबू तू? का करबू तू? लड़ी लियो। ये हमका मरी है, ये आई है आज के। मरी है, अरे मारी है, मरी है। ये आया था, ये हम मारी पहले यही कहे, यही जाती घर में सगरो कलिया। हमरे नंद का ले मारो तो, कैसे तुम्हारे घर में मारो, कैसे तुम्हारे घर में मारो? का है? बहन जब से आई है, जब से, तब से घर में झगड़ा होएला। तोरे जाते सब घर के यहाँ से होई मचा है। का बात है? दोनों जनी मन से आई है लड़ाई, बताओ ले। हम क्या आज तक कुछ कहा ना, सगरा काम है, बताओ, दोनों जनी मारा मिलके। मार, आ लड़ाई तो होई जाए, होई जाए लड़ाई। ओका तो हम गिरा के चाहे जौन हो जाए। तू आ, तू, तू ले लिया। इन सगरा खैया से लगाए हो घरे में। इन खैया से लगाए हो घरे में। काम धंधा ना, जब देखो सगरा काम करता ही। हाँ, जा भागो, तूने जानी। आज का जो घर के बंटवारा। हाँ, बंटवारा तो है के रे, हमारा बंटवारा चाहिए तही। काम धंधा ना करे का, सब काम मैंने करी थी, बंटवारा तो हो ही जाए। आज ना होए कुछ, आज रह के हाँ, बैठा हुआ महारानी बन के, काम ना करे कहो। हाँ, ना करो। हाँ, ना करो काम, बंटवारा होई के रहे, एक चीज बट जाए। झाड़ू से लेके चप्पल तक का बटे घरे में। सब चीज बटे। सब कुछ बटे। हाँ, बट जाए। फोन लगाओ उनके, हज्जा कटाओ लगे, आज इनके बताओ, इनके तनी हिम्मत बा हमें मारे का। हेलो। हाँ। तू कहाँ बाटे हो? काम पे ही। आज इनके दीदी आज हमें मारी नी। काहे के ताई मारी नी? अरे कुछ काम वाम ना करे, मूड़ उड़ पिरात रहे, आज इतनी इनके हिम्मत भा, आज ये हमारे ऊपर हाथ उठा दे, मारे हैं खूब। तोहरे सबही और खैयस लगाए रहत हो, नीक सो घर। कौन खैयस लगाए बाटे? माँ मूड़ पिराता बैठी रहे ने, ऊ के बच्ची के लगे, वहू को उल्टा सीधा कहती है, ऊपर से हमें मरबो भाई, इनके तनी हिम्मत भाई। इतनी बड़ी हिम्मत, उनका कुछ कह दीन? उनका केहू कुछ कहिस ना, आइन खेते से, दोपहर से खेते गए रही ना, वही के आइन, और ऊपर से मारती हूँ हमें, और मूड़ पिराता बैठी रहे, कहती काम वाम धाम ना करे, आज घर के बंटवारा हुए, तू आओ घरे जल्दी। ठीक है, आई। नहीं, मैं गाली नहीं दे सकता। गाली नहीं देना। फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखे ये बड़े भाई। खैयस लगाए रहे जीव का। तो यार, हज्जा काटे बताई तहार, हाँ, घर के बंटवारा होए आज। दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ, तो लागी रही है। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। हाँ, तो जौन चाहते इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। बंटवारा होए के रहे आज। बंटवारा तो होबे करे अब। हाँ, होए। और कहा ही जाए। भाई और खैयस लगाए हैं, भैया के लगे फोन लगा दी, उन्हों आ जाए। हेलो, हाँ भैया, ये सब भाई घरे लड़ ले हैं, चलाओ यहाँ घरा देख लियो तो, कहानी का सब भाई आपस में कचपच कचपच लगाए हैं। ठीक, आया हो घरा का। ओए तो बंटवारा। का भाई तोर भी कच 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 लगाए हो? ये बताओ, आज हमें मारी नहीं है, लाठी ना ठज के उचारी उचारी लाए। रुक जा भैया, का बात है, बस होए। का बात है, लोगों का? कैसे भैया के जाओ लेके आओ, भैया का बहिने बंटवारा होए। फोन करे ना आवत। हाँ, तू लेके आओ। तू झगड़ा कम ना है ना। और समझ में ना आवत, कहानी का बार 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 लगाया था। समझा दिया करो, कुछ इनका बता दिया करो, आइए वहाँ से। हाँ, हाँ, सॉरी, कोई बोलो ना, बंद नहीं होता, लड़का तो हम ऐसा लड़का। देख ले, लड़ाई करत है दोनों जनी हमसे। का बताओ? पता ना भैया, ऐसे कहानी का बंटवारा, बंटवारा लगाए हैं 1 घंटा से। ऐसे बटे, बटे, बटे यहाँ कुछ ना, बंटवारा, बंटवारा नहीं करेगा, आओ बैठे दोनों, बटे कुछ ना ना। बंटवारा हुए। आ, तू आ गया झगड़ो पर तो, आ गया टोपा लगा के, आज का आज बंटवारा हुए, हम कुछ जानते नहीं। भाई बंटवारा कैसे बोलत है, इनका बोले सहूर नहीं ना। हम तो है। बोल देती। बाहर कैसे बोलत रही हो भाई? हम तो ठीक ठीक बोली थी। तू हद झगड़ो कर, जो खड़े बाटू का जो बंटवारा हुए, जो बहुत बोलत है। हम का कही? सब लड़ा तो आपस में लड़ लियो। नहीं, बंटवारा हुए। आज बंटवारा हुए। बंटवारा तो होवे करे। जा तू मने वाला लग गया, तू मने वाला लग गया। बंटवारा कर ले, एक एक चीज बटे आज। का ही करे, खड़ा बाटू तो आते रही। हाँ भैया, तू बुला लो भाई, उतार मने तू बुला लो, जगह बुलाओ, कोई ना बांट लिया, गुरु खाइए, हम छुट्टी पाई जाई। जा भैया। कहाँ जाओ, जाओ, तुम तुझे साथ है, जाओ, कैसे अकेले जाइए, नहीं बाटे का घर में? जाओ भैया, दो चार मिनट तो बुला लियो, दो चार मिनट बुला लियो। जाओ, जाओ, बुला लो। हाँ, जाओ, ले चलो, जेरन संकुट मिला। हमारा जेरन का संकुट मिला, तू चाहत रही बंटवारा, बंटवारा, भाई, जहाँ तो आवे में। आज होई के रे बंटवारा। हाँ, चलो बैठा, माँ बैठी तई। अम्मा नमस्ते। नमस्ते भैया। चलती बंटवारा करा दे तू घरा का। हाँ, सबही की चाहिन लगाए हैं और झगड़ा लड़ाई करता है, एकदम सबही रहा मिलजुल के, काहे कहाँ। खइहैं से लगाए है। अब समझाएन तो अम्मा, जब केउ मनते ना, कहिन जा बला के लेके आओ, बंटवारा करवा, बंटवारा करवा। तो चलो, चलता ही भैया, चलता ही। भैया, तू चला, चलो तो। चलता ही। चलो भैया, चली। चलो। चलो, देख ली का बंटवारा हो जाते। चला अम्मा, कहिन पंचायत बंटवा ले, बंटवारा करवा लिया। भैया, चलो, बंटवा दी, तो भाई, रहा अलग अलग। माल करे खूब लड़ाई होती, का से निका भवा? हाँ बहनी, बहुत सुना। अरे, हम तो नमस्ते अम्मा। नमस्ते भैया, खुश रहो। अरे भाई, घर में गदहरवा लड़त बाटे, चल के देख ले तू, बंटवारा सटवारा यो कहाँ गदहरवा कह दियो। काहे के सास भाई लड़त बाटे? अब पता ना, हम तो परेशान होइ गए हन, का बताई। हाँ, चल अम्मा, देखी का भवा। अरे भैया, सुनो तो है, लड़ाई माती रही आज घरिया। नमस्ते अम्मा। बनी रहा बहिनी। और सब ठीक है? हाँ बहिनी। हाँ, बैठो अम्मा। तू छू ले रे। देखा तो हाँ, खानी का नहीं घरे से क्या आई है? गाँव जाके छू गोड़। कचरा है, नहीं ना खास गोड़ छू लिया। मुँह देखा तो खोल के बैठी बाटी पूरा गाँव सामने। भौजी हमें सिखाए बाटी हो। हाँ, तो का की सिखाए पाई? हम गोड़ वोड़ ना रखब। हाँ, बैठा हुआ। बैठ जा तू, महारानी बनी। इज्जत कर लियो। हाँ, बैठो अम्मा। और इज्जत करी हम। आओ, सुबह बैठो। नहीं, का हो, तोरे घर में कचरा कचरा दिन में होती है, थरिया बर्तन अरे, तनी का बंटवारा कर दे, बंटवारा करावे के बाटे, जिन इनका देखत हो, छोड़े के तब से इनका पालन पोषण बनाओ, बोले वाली है के बाटे, आज हमसे लड़ाई करत रही, टकर टकर मार लड़त रही तू ना कुछ कहो, तू घर के बिटिया हो, तो घर के अरे, बिटिया अब जान गई, लेकिन इनके सहुरवा वैसे बाटे ना। हमार कुछ भवा ना है, हमरा ना मोर पिरात। ये सुबेरे से गए रहे खेते, आइन, कहते बर्तन वर्तन ना मांजे भाई, कोनो कहते माँ मोर पिरात। अरे, बर्तन पाना, कुचरी बर्तन सब यहीं पड़ी बा, बच्चा का ढोरा खाची ढाका, उनका पानी ना दे पाई नहीं है सब जनी। घरे बैठ के ना बैठी रही। बड़को बहुत काम करत है ना, वही ले नाही। हमार मूड़ पिरात रहे, इस ना करे नहीं, मऊ कइ लेत रहे। अरे वही तो का, तनी कइ ले चाही, बैठे उठे काम कइ ले चाही, तो छुआ ठुआ देख ले दीदी, वाह, वाह, बाहर झाड़ के कंघी हुआँ फेंक दे। हाँ। इनका बता दे तो हम सब बाहर, तू तो खेते गई रही है। हम तो छुआ है। छोटका बस कर, तू बहुत बोला तू। जाओ, जौन हो सको वैसे बांट लियो, जौन हुए घरे दुआरे मा, थोड़ बहुत खेत बारी और लड़ाऊ ना सब है, ज्यादा बहुत देर से मूड खराब कर दिया सुबह का। भैया ला, अपन सब बंटवारा कर लियो, रजाई, कथरी, बर्तन, भांड़ा, चाउर, गेहूं सब लाए के हियाँ रखा, सब बांट चोट लियो। ठीक है अम्मा, लाई तही। हाँ, ले आओ। कौनो झंझट न रहे बाद में, केहू केहू का लड़ाई भिड़ाई। और कोई चीज घर में रहे ना चाहिए, सब बाहर निकले के चाहिए। सामान ले आए, देख ले सब, बंटवा दिया सब, देख देख के। बहनी, बहनी बिना सरपंच का ही बटे ना, उनका बुलवा लियो। जहाँ हुआ, जाके बुला के लेके आओ तो बटे। जा, जो बिना मुखिया के ना जाई बुला लाई। हाँ, जा बुला लो। हाँ भाई, बुला के लेके आओ सरपंच का। सरपंच। सरपंच जी नमस्ते। ला भैया कुर्सी दे, सरपंच जी का बैठा है। ये ले आओ भैया, देर ना करो भाई। लायन, लायन। लो सरपंच जी बैठो। मारे चोत्ता घरे वाले वैसे हैं, सरपंच के गिराए दिए। सरपंच जी, तो इनका कुर्सी ले, कुर्सी पे बैठ जाओ। नाहीं, हम ना लाओ, हमें एकदम गिराए दे भोसड़ी के। अबे साले। सरपंच जी, एक बंटवावे का है। बांटो तो सब एक एक ठे फिर। ठीक है, बांटो सरपंच जी। हम ना लिए अभी वाली बाल्टी, हम वही वाली बाल्टी लिए बा, नहीं, नहीं, वो नई बाल्टी है भाई, हम खरीद के लाना बना पैसा से। का लिया दुनिया आदू खान करे हैं, सरपंच होई के। चला जाई? हाँ, चला जा। यही ताला है यार भैया, चला जाई का? नहीं भैया, जाना सरपंच, जाना। बैठा यार, अब बांट दिया सब वही। बराबर, बराबर बांट लिया भैया। और अपन अपन सब ले लियो। भैया बंटवा दियो ना, तो लाओ, लाओ, बांट दियो, भैया, भैया लगाए हो। बांट दियो। लियो, भगोना तू ले लियो, थरिया तू ले लियो। हम ना ले लियो। थरिया ले लियो, ले लियो, बाल्टी नहीं पाई है, तो थरिया वही ले लेंगे। ये पलिया तू ले लियो। पलिया ये वाला ना, पलिया तू, ना, पलिया ठीक दियो, पैसा तू ले। हाँ, हम कटोरा ले ली। अरे, अच्छा, कटोरा ले लियो। हम कटोरा, दो कटोरा दबाओ। ये कटोरा दे दियो उनका और यही वाला ले जाओ। वो वाला कटोरा मैं खरीद के लाई रहे। ऐसे ही है। आई है कटोरा ले जा। तो भाई का बाटे मारत चलो, अबे साले। जाए। अरे सरपंच जी, दियत तो रहे, तो वही झगड़ा करती है। वो वाला इनका दियो फिर। अरे दियत तो है वही, तो झगड़ा करती है ना। वो वाला उनका दे दियो, ये वाला इनका दे दियो। कैसे ली है भाई, आई ना, कैसे ली है तू बड़ा? अरे यार का? नहीं भैया, तुम्हें बड़ा के तू काहे जात ना कहा थे? बैठा यार तू। समझ यार करो। बहनी सबका सब बाँटि गवा, तो भाई अपन अपन ले लियो। दू दू खान के बाँटे यहाँ बाँटि गा। अरे, तू जानत के हाँ ना, दू दू खान के बाँटे हैं। तू आई बाटी वहाँ अपन नैहरा से लेके ना सकरो। नहीं। तो भाई अपन अपन ले लियो बहनी बराबर से, अब हम तो भाई जात ही अपने घरे। और तो भाई बनाओ खाओ और झगड़ा लड़ाई ना करो। ठीक है बहन, उससे जात है बाय। और सबई रहे लड़ाई झगड़ा ना करियो, ठीक है? अपन अलगे बनाओ खाओ, अपन अलगे बनाओ खाए। ठीक है। अलग अलग रहो, वो तू यहरी कहीं नहीं करो, वो वहरी कहीं नहीं करे, मार फुअल लिए। ठीक है। हाँ। चलो भैया, चलिए अब। चलो, अजी, चलो भाई। भैया, चलो प्रधान जी, चलो, ये तो भाई अपन चाहे लड़ाई करे, चाहे झगड़ा, बांटे चोटे। तुमका ठंडा जाई था, तू लाग रही है, करवा दियो ना बंटवारा घरे का। हाँ, करवाए तो। हाँ। मिल गया हमारे जियरा में संकट। सगरा निक निक सामान अपन ले ले बाटियो, तो का तो मिलिन जाए सुकून। हमरे ब्याह में मिला रहा। तो का हमारे ब्याह में कुछ ना मिला रहा, बस इतने एरे में का? का ब्याह कब रहा, याद करो। का याद करी? अरे चलो। अरे तो बंटवारा होइगा तो अब का चिल्लाती हो? तू तो बोला ना है जगह, तो जल्दी सब खाए, सब बर्बाद। ज्यादा मेहनत है पहले। जब देखो हमसे लड़ाई करेंगे, इधर सब इंडिया का खिलाड़ी है, देख, ऐसा लगाए है।